कलियसा बूढ़ा और टे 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 करे रहत ही, कचुआइ के धरे रहत ही, एक्को मिनट बैठे उठे नाई देती कि एक्को मिनट बैठ उठी जाई। सोचत ही हरदम नधी रही, नधी रही, नधी रही, नधी रही काम में। एक्को मिनट जब बैठ गए न तब इनके करेजे पानी लोटि गए। अया बच्चा, कहाँ गयू? का हुआ अम्मा? हे बच्चा, आइ गयू। गोड़वा बहुत तेज पिरात है, तनी दबाउत हो। का कहे भैया, कहे के नाई चाही, रामदेव बताई थे, एतना जीव कचाई गए बूढ़ी से कि का कही। कबो गोड़वा दबाओ, कबो मुड़वा दबाओ, कबो पेटवा दबाओ, कबो नीक नीक बनाए के दियो, चाय पकौड़ी समोसा हरदम इन्हें चाही। हाँ बच्चा, तनी नीक का दाबो, तनी नीक का दाबो, गोड़वा बहुत पिरात है। का कही बुढ़ंचा मना कहता तहार घेचवा हम दाब दिए। हाँ, बस तू सुलंठी जाओ, कचुआए रहत हू हरदम। हे नहीं के उठब बैठब खाब पियब दुश्वार करे रहत हू। हमेशा सोचत हू कि हम कमवे पे लाग रही, 1 मिनट बैठ गयन तो तोहरे करेजे सांप लोट जात है। हे बच्चा, का कही बलइबा तो केहन है एतना सुनावत है ओ? का करी बच्चा, गोड़वा के पड़वा पड़वा पिरात है। अरे बुढ़ापा आइ ग बच्चा हमार, तो अब का होई? जतनी बूढ़ मेहरारू हई, मर जात ही सबही, न मरी न मरे के साथे गई है। हमेशा इनके कुछ न कुछ पिरात रहत है। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी मोर करम फूटि गई अम्मा जी, मैं अंग्रेजी पढ़ी लिखी मोर करम फूटि गई अम्मा जी। सासू कहे बहू पैर दबाओ, पैर दबाओ अम्मा जी, सासू कहे बहू पैर दबाओ, पैर दबाओ अम्मा जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी मोर करम फूटि गई अम्मा जी। अरे सास कहे बहू झाड़ू लगाओ, झाड़ू लगाओ अम्मा जी। सास कहे बहू झाड़ू लगाओ, झाड़ू लगाओ अम्मा जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी मोर करम फूटि गई अम्मा जी। हे बच्चा, जतना देर से तू गावत है ना, उतना देर में लाई के पनिया तू हमें दे दिए हो, तू खाली पानी तुसे मांगे ना। वाह लियो बहिन, कहत रहो गोड़ दबाओ, अब का तू खाली पानी मांगे ना? आ जाओ बच्चा, हमें कुल कहबे नहीं करे ना, हम तो कहे ना खाली हमार गोड़वा पिरात है, तू आई गोड़वा हमार दाबे लाग्यो, तू रह गई हड्डिया हड्डिया का। देखत हो भैया, देखत हो बहिनी लोग, का करी? अरे बुढ़ोई गई है ये ना, तो ये अब काव कही, काव होई गई बाटे। दादा हमार जियरा इतना कचवाए ही कि काव कही। हो देखो, एक दाई कहत ही मूड़ दबाओ, एक दाई कहत ही गोड़ दबाओ, फिर कहत ही हम कहबे नहीं करे रहे। अब भैया यहाँ पर सब बताओ, आज 5 दिन का दिन वराई का हम ये खाना नहीं दी बाटे। राम और राम बताई थे भैया, हम रोज इन्हें खाना देई तो जे आवत है इन्हें दिया खाए, या इनसे मिले भेटाए, तैसे कहिए आज हम 7 दिन होई गए नहीं खाए ना, आज हम वो 5 दिन होई गए नहीं खाए। हो आई रही बहिरा काकी, वनसे काव कहती रही, दोनों जनी बतुआए, वही कहे कि दूसर दूसर तो यही सुने दूसर, और वही हमार बेइज्जती करावत ही। अरे हे बड़की जिज्जी हे, बूढ़ा का दिमकवा नाई काम करत है, कहा थी तो कहाई दियो। ऐसा एक दिना जिज्जी हमहू सझावा के सोए के उठेन, दुपहरियो में गए सोए, और जब सझावा के उठेन सोए तो हम दतुइन मांगी, कही लाओ दतुइनिया कई ले, तो सब लागे हंसे, कही नहीं नहीं देखो, एना सबियर भा है। नाई ललका, ये हमार बेइज्जती ऐसे करत ही, अब तोसे काव कही, कहिए कुछ और, फिर करबे कुछ और, तो फिर चिल्लाइए कुछ और। एक बात बताई बच्चा, तोहरे खाली झगड़ास लाग है, झगड़ास, और कुछ नहीं। एक बात बताई दी बूढ़ा, तोहरहू खाली बोलास लाग रहा था, बोलास, और कुछ नहीं। जतनी कड़ाकुल तू है ना, वतनी हमार छोटकी पतोह नहीं है। हमार छोटकी पतोह बहुत सुतारी है। हाँ, छोटकी पतोहिया तहार बड़ी सुतारी है। जो तहार सेवा बर्दाश्त करत छोटकी पतोहिया ना, तो तू बदरे में चकती लगौती बूढ़ा हो। हमार पतोह रहत रहे, सैतै माजै, बनावै, खवावै, हम टाइम टाइम से खाना दिए, और तू हमें खाना नहीं देतू, 10-10 दिन बीत जाता खाना नहीं देतू। सुनत हो भैया, सुनत हो ये बूढ़ी हुए? अरे इनका बुद्धि दिमाग कुल चला गया है। 10 दिन खाना ये नहीं पौती, जौन टाई टाई बोलती हैं। भगवान करिए जैसे तू हमार करत हो, तैसे तोहरो पतोहिया करी। अब हे बूढ़ा, अब आप के टंगे भाई के बहरवा चली जाबू, जानी कि नहीं? अरे बच्चा, जंगरा घटी गया है, अब चाहे टंगरिया पकड़ बहाई दियो, चाहे मुड़वा पकड़ बहाई दियो। अरे जिज्जी, तहार बूढ़ा तौ नीक है, हमार बूढ़ा जवन मेटुक कर रही ना कि तिसरिया स्कूल पंचायत थाने तही तिसरिया, और जितना मास्टर और बहन जी आवत रहे, मास्टर साहब बहन जी, सबसे जाके शिकायत करत रही हमार, जानियो, ये तना कच्चा किहे रही। अरे हमार जिज्जी मरे के वक्तिया पर ना, अब एकदम बौराई गए रही, ऐसे खाए बनावे कम और गरियावे ज्यादा। अब देखते हो बहिनी, एनहू कहिया। गोड़वा हमार दाबाओ, हमार गोड़वा पिरात है। भौजी पाए लागी। जे नीके रहो भैया, आओ बैठो सुखे भैया। के हो भैया, तू के हो? अरे अम्मा, हम सुखे होई। अरे भैया, तू भूखे, हमहू भूखे होई। अरे काकी, सुखे होई, सुखे। हे बेटा, जरा पूत, हम कही रही रे, काहे चिल्लात है इतना? सुने रहे तू का कहा था? अरे भैया, इनके बतिया के बुरा ना मान्यो, पुरनिया होइ गई, अब का कहियन है। अरे ललका, तोहार बुढ़ऊ का करत है? अरे अम्मा, कहूँ छगड़ी वगड़ी चरावत होइहैं और का करत होइहैं। सुनिउ, सुनिउ, उनका बुढ़ऊ छगड़ी चरावत है, जानिउ। बूढ़ा रही तो घास छोल लावत रही, ओकरे बाद मइहाँ चौवा चांगर कुल नहीं देखत रही। अउ तू तो लेटी रहत है, ऊपर से चार ठो गारी देत हू। हया नाही बच्चा, रामा राम बताई था, हम तुहे गरियायन नाही है, हम बिल्कुल नाही गरियायन है। भौजी, चिंता ना करो, इनका मरे के वक्तिया लागत है, आइगा है। अरे भैया, काव कही है, बिरही महीना में ना मरती तो बहुत ठीक रहा। अबहीं लाही काटे के परा है, आलू खोदे के परा है, प्याज लहसुन कुल खोदे के परा है, धनिया पीटे के परा है, ओकरे बाद यार गेहूं काटे के होइ जाई, मटर काट के खेतवा में धइ आए बाटी। कुछ रहती तो कम से कम बैठ के झारा पीटा तो करती है, हम काट काट ले आई तो। अरे बड़की दुलहिन, अबहीं हमरे मरे के ना अगोरो, अबहीं हम मरब नाई। जब तक हम भिनकू का अउ दुइ चार लड़का नाई देख लिया, तब तक हम मरब नाई। अरे बूढ़ा, के कहा थे तू मरो? तू अबहीं जिंदी रहो, अम्मा के घरिया पी के आ हयू। तू जाई के मरो घरिया में, हम काहे मरी? अरे आगी लागे जाए भैया, यह बूढ़ी पहिया। भैया तोरहू सबके हल्ला मोहल्ला, अड़ोसी पड़ोसी, नात बात मइहाँ कहूँ अगर अइसन बूढ़ पुरनिया आदमी होइहैं तो जरूर बताओ, ताकि हमरे जियरा के तसल्ली होए कि चलो हमहीं नाई औरो लोग परेशान है। लेकिन एक बात औरो भैया, बूढ़ पुरनिया आदमिन के बाती के बुरा ना मान्यो, सेवा करब आपन धर्म है, चाहे जौन कहे हंस के उड़ाई दीन करो। अच्छा भैया, बहिनी, बाबू, अगर हमहू से कहूँ भूल चूक भय होई, कौनो गलती भय होई, तो ओकरा माफ करा जाई। बहुत बहुत धन्यवाद आप सबके पूरा वीडियो देखे के लिए।